अरे बोकरी ना, जुग जमेला लियाई है। बतावा, एकरे इतना चारा, इतना पाती कुल रखा हो, लेकिन खात ना, खाली बे बे चिल्लाता। और ई बुढ़वा ना, बुढ़वा खाली हमरे भरोसे में जुग कलकान लियाई देहे बा। ये खाए नाहीं पावत है माई। अब चलती बुढ़वा के लगे बतावत है। अबे साले। अरे तो साइकिलिया देखात ना है, अब भाई चाप देइत ना भाई। बाप रे! चाप देइत तोहरे गाड़िए में हल जा, समझे रहा। और जो ना अपने माई बहिन ले आए है ना, अपने भरोसे रखा करा। हमरे भरोसे ना, हम ना कुछ करब, ना खियाएब, ना पियाएब, ना चारा थो करब। माइला, तेरा तो गेम बजाना पड़ेगा। रुको जरा। कैसन बड़ी गरमान है रे, हाँ? गरमान एक जाते हैं, जैसे तोर आदत खराब बा, त खाली बड़बड़ात है, वैसे तोर बकरिया जौन बा ना, उहो बड़बड़ाबे करत है, चिल्लात खाली। उ आपन जियाए है, ते अपने भरोसे, हमरे भरोसे ना है, समझे? जबनिया सुधार के बोला, बताइ देत हई, नहीं तो मौसियाने भेज देतो है। जबनिया सुधारे लायक जब काम करत जावा, तबे जबनिया सुधार बोला, वैसे ना बोला, समझा? जब तोहई नाई खाना मिले, तो तू नाई बाँ बाँ चिल्लातू हो, हाँ? बोला, जब हमें खाना नाई मिले, तो हम बनाए के खा ले, तो कोई मतलब चिल्लाइत ना है, समझा? हाथ का करे आई है, हाथे मेहंदी लगाओ, छूटे ना, ओके नाई पाती और घास छोल के खियाई सकत हो। लगात रहे सुबेरे, इतनी बेला हेराइ के पता ही नाहीं चला। क्या करूं मैं इसका? है ना, एक चीज बताई देई, ई हाथ तू अपने हाथ रखे रहा कर अपने पास, नहीं तो यह हथवा ना कहियो तोहरे मुंह में डाल देबे, बताई देते। हम नहीं, यह हथवा तोहरे गाड़ी में कहियो ना देबे, ना देबे, समझे ना? और नहीं तो आपन बकरी तू अपने भरोसे रखा, मैं भरोसे ना। और हम ना खियाए, तू यहाँ बैठ के आई हो, खाली मुँह बाय कैसे हवा ले आई हो का? आय चियार के बतावा। अरे बाप रे! ज्यादा बोलो तुम तो। देखिए। पटक के तोके बनाए दे खूब बढ़िया से, समझे ना? हाँ, तो पटक के तू बनैबू ना, तो हमहू ऐसे बनाए देबे। और पता चलत 9 महीना बाद ना सोहरौ गवाए लागे, यह बताई देते हैं, समझो? मार भोसड़ी वाले, जल्दी। जा, ए, पी के आवा। जा, समझा? ने पिए ला, नहीं तो पी लेंगे, होश नहीं रहे, और आई हन बुद्धि बतावे हमें। सही पतोहू कहत हूँ, जात है आज पी के आई मौसम बनाए के ना, और तोहार ट्रांसफार्मर, हमार ट्रांसफार्मर जब एकदम शार्ट होए ना, एकदम आग भड़के, ओकरे बाद देखत। चुप रहा, जा, निकला। और हाँ, भैंस, गोरू, घर दुआर, खाना पीना, कपड़ा लत्ता, आज बात तय करबे बुढ़वा, हमें कौन कर, समझे रहा। अब ही बात के बात रहा पहिले बाद में, और पहिले जौन हाउ तार माई चिल्लात है, जाके उनके चुप करा। पहिले तो छोड़, हम आवत ही ठीका पर से। वो अलग ही लेवल का बंदा था। ठीका पर से आवा, चाहे जहाँ से मन का तहाँ से, एक काम आज ना कर, चला। A few moments later. अगर कहा कि आज एक काम कइ देई, आज इनका बुढ़ऊ ना खूब बढ़िया से बनाइ खिया दे, जौन गन दारू पिए ने, आज दारू पी के आई है उधर। अरे बाप रे! कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। अरे, थोली भौती, थोली भौती, हम तोले लगे। तू राहु। तो भौजी, हम होनी ते नाई फाले दे, तू आज हमार फाल दू, आय? तू राहु नहीं तो देख के ना आए पौता, ऊपर आग चाप के चढ़ गया, आय? ए भौजी, ई त हतल है भौजी ने, आज तोहार बुढ़वा कैथन फेल ठीका पोली गए है। बुढ़वा के हमरे गड़िया में चर्बी बा ना, जब तक चर्बी निकल न जाए, तब तक वो अपने धोप ना रही। अले भौजी, होनिया के दिन एकदम ऐथन पीते उल्टा लहा ने, ती ता बताई, और एकदम इतना फुल लहा, इतना फुल लहा ने कि हद से ज्यादा। होलिया के दिन ऐसन पिए रहा ने, रतिया सुत रहा, नंगा ही उठ। ये भौजी, ओके देखे लहू तू? और का? नंगा, अगर पे चड्डी फड्डी नंगा ही सुता रहा। अली बाप ले लदातू नाई तू देथे लहू होते। जब ओके ना लजाई, त हम काहे लजाई? ओके लजाई चाहे खोले रहा उ। अले तू त नथे में लहा। हाँ तो ओसे का, नथे में रहा तो ओसे का? तू ना, हम बतावत है ना, आज पता नहीं कैथन ना, साइकिल एकदम इतने स्पीड में लेके जात रहा ना, कहा था हाथ जो तोहली मौथे के लिलगा ले जाए, नहीं दाब के तलहाई के मरी जाबे। हम तो लंदे दिलाए के हट गए और गलियावत की जात रहा, हमका का बतत्ता, तैथन इतना दलमान है। कहा था आज अपने पतोहिया के गलमाई के दांत है, आई ओके लात में थंधवाई एकदम, ओकल तला थालमल आज उड़ाई देबै, ऐसे कहा था। आज ना एक ट्रांसफार्मर उड़ाई देब हम ही। ए भौजी, लेकिन ओकल तला थालमल अगर डबल पल जाए, तो तू तब तक ना गलबल हो जाए। ओ बुढ़ाई गए, हम जवान है, कैसे जबर पड़ जाई है वो? लेकिन नाई समझत हऊ, नवा नौ दाए, पुराना थौ दाए। अबे साले। नवा थौ दाए, पुराना, जैसे कहावत तहा दहा, वैसे। कहावत हा, हम तो उसे हम ललता के बाप हौ, मतलब इतना ललता होआए हौ, इतना ललता? मतलब इतना एक्सपीरियंस वाला हौ ना, तुरंते तोहे डाउनलोड कइ दे। तो नहीं खबई डाउनलोड कइ देबो, बुढ़ाई बेरा नहीं फुला के घूमिए, समझे रहा। अरे भौजी, ओते तवन दिक्कत होए, दिक्कत तो तोहई होए, तू बात के लहू। हमें तू समझावा जी, हम समझे है। आज उनके हम बनाए खूब बढ़िया से। और हाँ, आज खाना ना कुछ ना बनाए, वो दरुआ पे कहीं, दरुआ पे सोइहैं। लेकिन तउनो बात नहीं, हम आए हैं ना, उहे तोहे बतावे जात रहे खेते थलथो आने, लेकिन इतना दलियावत रहा, इतना दलियावत रहा, तहात रहा, आद नहीं ने, उनतल तलात फार्मल उलाए के उनतल ताल इधर से उधर कइ देबै। हाँ, तो एकदम उनके भाई ब्लास्ट कइ देबै। कौन आवे पी के उनका इधर से उधर हम ही कइ देबै, आवे खाली पी को। तला भौजी, हम रात में आई ना, हम तू थप दब ब्लास्ट। का कह रात में तू आइबा? जैसे जब तोहार सबके तलात फलमवा ब्लास्ट होए था ना, हम अपने मोबाइल से वीडियो बना के रखे रहब ना। माई के चोदो, मामो तेरा। ब्लास्ट होए तो वीडियो बना के रखे थोड़ी रहब। भौजी, हाँ? जात है थल पहले है ना, अपने चड्ढी सम्हारा पहले। समझा ना भाई, नहीं तो फाड़ देबे। हाँ, तब भौजी। चड्ढी सम्हारे ना पाओ, तो ब्लास्ट करे आई है वीडियो बना। हाँ, समझत रे तैं, हाँ? हमें उल्टा पुल्टा पिएला समझत है का, हाँ? तोहरे के नाई तो चुटकी में खरीद ले हम, समझे? अच्छा। हैं? ये क्या हो गया? अरे, हैंडल हो हमार कौन ऊपर लेके? अबे साले। भोसड़ी वाले, हैंडल हमार ऊपर के ले गए साइकिल के ना, कौनो बात ना है। हाँ? एहर चली के एहर? एहर ही चलत है। तोहे हम देख लेब, हैंडल ऊपर के ले गए है ना, ये साइकिल यहीं छोड़ के जात है, तोहार बाप लौटा के जइहे, समझा? अच्छा, यही है। अरे बाप रे। अरे? ई पेलवा ना, हैं? फिर पी के आइग ना दिगाड़ा। पेलवा कहत है? अब तै के का कहे रहे कि तोर ट्रांसफार्मर फ्यूज करे? चल आ। अरे, तो हम तो आ, चल ट्रांसफार्मर। आ, चल, चल, तै देख फ्यूज करब। ये सब क्या देखना पड़ रहा है? सुत, फ्यूज करब तो। अच्छा है मैं अंधा हूँ। ए! आवला। कहाँ जात है रे तोर मौसी लेल गाने, हाँ? कहाँ गई रे? कहाँ गई? रुक, तोर ट्रांसफार्मर फ्यूज करत है, रुक। का रे बूढ़ा? का बूढ़ा तो पगला गया हन का? का तू बार बार ओरहन हमरे किहाँ लेके आवत हो, जब बुढ़वा पजरे परी हो? हम पजरे का परी है, हमेशा का पियत है। पी लइहे मेहरारू में पतोही में फर्के नहीं ना। तब ओके बदे हम का करी? हाँ, तो कभी तो तू तो कर। अरे, पतोहिया चल, तो ट्रांसफार्मर फ्यूज करत। कहाँ है पतोहिया? हाँ? कहाँ है पतोहिया? कैसन तो हरदम पतोहिया के सटा रहत है। करे दू ठे में कैसन लौकत है? हाँ? दू ठे हबै करे, समझा? हाँ? अच्छा, तो है का? अरे, जब पी के आवत है इंग्लिश तो का इधर आ। इधर आ। ए, रुक, रुक, पहले रुक, रुक, रुक। बुढ़िया तो यहाँ टीही मड़ई में का ट्रांसफार्मर भी हाँ, लेके जा, लेके जा। हाँ। करे है बुढ़िया, बुढ़वा समझाबी कि नाहीं? कौन समझा रहे हम? बुढ़वा तोहे समझावा, तू बुढ़वा के समझावा। ए, तो का ये हम डंडा समझाए के बता देत हई। ते बुढ़िया ते सुन, पहले सुनावत है हम। ई एकरी मौसी के लिलगा ले जे हमें चैलेंज कैसे करे से, हाँ, और हमें मारे से कैसे? और कैसे मारे है? जेकर मार खाए वाला काम रहे, मार खाबे करे। तोके ना, अब हाँ ऐसन ऐसन कांड करब ना कि याद हो जाए। ए बूढ़ा, का कहत हो तू? हम का कहत है? तोहसे सबसे थक पक गई है। पक ना, ये हमरे बोकड़ी से डिस्टर्ब होत है, हमसे डिस्टर्ब होत ना, हाँ? ये कौन काम करत है पूरा दिन में, पूछे ऐसे? एक कौ ना करब, केथा बिदा करी, ना करब। एक कौ ना करब? ना करब। एक कौ ना करब? नहीं। करी मौसी के लिए लगा ले जे फोन लगाओ बुढ़िया, करे मौसी के। देखा, हमार काम जिन रोकत। मौसी केथा बिदा फोन लगाई बा? हाँ? वही हमार तेल लगाई है हमें। ए, वहाँ जवन करवावे को, वहाँ करवा लेंगे, दौड़ी आई है हमारे के ओरहन ले। लगाई है। अरे रे। लगाई है। अरे। तेल लगाई है, तेल लगाई है। बुढ़िया, तै जहाँ जाए को जो हम तो जाबे करब। आज के बाद हमारे के ओरहन ना आवे। हाँ, जा बूढ़ा जा। का रे? यार सुन पहले छपियो दिन। मछरी बहुत पकड़े है नदी में। एक दा जौन पकड़ ले तो मछरी ना है। है। हाँ? हम मछरी ना। मछरी ना हो तू, तोहार हम ट्रांसफार्मर देखा कैसे फ्यूज करी। चल, चल, एकरी मौसी के लिलगा ले जाए, चल।